अच्छा ही बतावा, ये चुड़ैलिया बगल के बैठी बाटे, तू बैठा बाटा, पड़ियवा हमार बाटे, तू झूठा है? झूठ ना, ये हमार सेक्रेटरी है। सुनो, अरे ये झूठ नहीं है, हम इनसे शादी किए हैं। हाँ, देखा। का शादी कहाँ के है? का फंसावा था? देख लिया। देख लिया। अरे मार रहे हो इन लोगों को। हे बेटिया। का हुआ है बाबू? का ये करता हूँ? ई बकरी के डारत है चारा। ऐसन करा ना, तोहार जीजा आवत हन, चली जा सड़कियो से लिया आवा, उतरा होइहीं। फोन केहे रहन, आवत हन अमेरिका से आज। बड़का जीजा आवत हन कि छोटका जीजा आवत? अरे वही जवन आवत रहन बहुत पहिले। अच्छा, उनका तो हम चीन्हू न पाऊ। भाल भाई चीन्ह पाऊ, जाबू त अमेरिका से मनई होत हन, आपत रहत खुदे उ। अमेरिका के मनई गोर गोर रहत है ना? हाँ, और टोपी पे लगाए रही, गोर रही, उनकर चाल चलन अलग रहे, भाषा अलग रहे, बोल चाल अलग रहे। लेकिन जीजा तो हमार करिए कहन। करिए कहन, अब कहियन गोराई घोए अमेरिका रहत रहन। अच्छा, चला ठीक बाटे है। वहीं हवा पानी अच्छी बा, गोर होई होई ही। अरे, कहा था चाल चलन, जैसे सीधे चलत रहे, बोलता चले लगी है से। अरे, अब कैसे चलही, अनापत विदेश मनई अनावत ना, हाँ। उनका चाल अनापत होई जात है, उनकर बोले के तरीका अनापत, पहनावा अनापत होई जात है। चला ठीक बाटे, जात है, अगर वैसे ना चलत होई तब? वहीं देखू मिलही, खुदे चीन्ह लेबू, जब तोहका चीन्ह लेही, छोट देखे रहन ना, वो चीन्ह ले, उनका अब तो निगाह बड़ी तेज है। होई गए। तब वो चीन्ह लेही, जाऊ, जाके देखा, चला जा लिया आवा, उतरा होई, क्या होई, और या तो हर बार में भटक जाई। तू ही चला जा बाबू। ना, हम जाब ना, जा, हमें कुछ काम बा भाई। चला ठीक बाटे, जात है, हमें भेजत हा। जा लिया क्या बा? अरे ये बताओ, मुझे कोई लेने क्यों नहीं आया अभी तक? इतना टाइम हो गया, धूप लग रहा है इतना। अरे धूप लग रहा है, कुछ ना लागत बाटे, ये बतावत हूँ है। अब सुना, अब यही है चार चक्का साने खातिर हमें तो है। अब फोन कर दे बाटी है, और देखा केहू घरे वाले जाने न पावे, हम तोसे बियाह के बाटी, ठीक बा? हमको चार चक्का से लेने आएंगे? और का? ठीक है। अब देखा, केहू जनवाओ जिन, हम तोसे बियाह के बाटी, हम सब बताइ देबे, अमेरिका से लाई है, ये हमार सेक्रेटरी है, ठीक बा? हाँ, हम बोल देंगे हम इनका सीक्रेट हैं। सीक्रेट नहीं, सेक्रेटरी। हाँ, वही, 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 हाँ, वही, हाँ, वही। सेक्रेटरी यही है, यही बताइ दू। अब हमार मेहरारू बाटे, सीधे चलब ससुरारी, ठीक बा? हाँ। हाँ, और वहीं चलब, अब्बे के वहीं आने, बिल्कुल जनाए न पाओ, ठीक बा? ठीक है। हाँ, चला। अरे के यहाँ? अरे जीजू, तू वहाँ? तू के आहू? और है के यहाँ टोपला लगाए बा? पहले ही बताओ, तू के आहू है? हम तार सढ़ुआइन है, तोका चीन्हा था, तू जैसे पहले रहा, वैसे आज भी तू करिए बाटा। सुनो, ये कौन है? हमार सढ़ुआइन है, मतलब हमारे जो मेहरारू है ना, उनका बहिन है ने। हाँ, ठीक है? कौन है? इतना तो हमको भी बोलना आता, कौन है कर रही हो? और ये लागत है तू शहर के तितली उठाई लाई अंग्रेज के। उठाए के ना लाई, हमार सेक्रेटरी कंपनी में साथे रहा थी, कंपनी वाले साहब भेजे बाटे ने, साथे जाए घरे, यहाँ देखे पूरा हमार से सर्वे चलता है ये। अरे हमका सब पता बाटे, ये तोहर कलाकांडी जाना, तबे तू 4-4, 5-5 साल उबे नहीं करता। अरे कंपनी काम बहुत रहत है। हाँ, कंपनी काम है, गौवा में कौन कंपनी बाटे? अरे हम इनके सीक्रेट हैं। अरे सिगरेट हो चाहे बीड़ी हो चाहे धुआं हो, हमसे कौन मतलब? क्या बोल रही है चाव चाव करके? हाँ, चाव चाव ना, चला घरा दीदी तब बताई है, तोहका तहर टकलवा में नौ नौ छेद कर देंगे। अरे तू सब गंवार मनई है, तोहका से कुछ नहीं पता बाटे, चला पहले। हाँ, हमका जाहिल गंवार बनाता, रुक जा, चला हम पहुँचते जाते दीदी से बताई। चलो यार, मुझे घर पे ले आके चलो, बहुत धूप लग रही है। हम ना उठवाऊ, हम ना टपल्ला है, वाली से उठवाई ले। हम उठाए ले खुदे। अंग्रेजनी उठवाई ले आई है ना। हमका कुछ दाल में काला लागत, जीजा का जान ला तू। काला पियर कुछ ना, चला। हाँ, चला घरे तब बताई। अरे रुको, ये चार चक्किया गाड़ी क्यों नहीं आया मुझे लेने? काहे ना ले चार चक्का ही गाड़ी तो? कहता ना तो का बता, बुलेट भेज दे, चार चक्का ट्रेन भेज दे, जेसीबी भेज दे, कहाँ से अंग्रेज की माई लेके आवत है ना? अरे यार, ये कितना बोलती है, ये कौन है इतना चौं चौं? ज्यादा बोला जिन, सढ़ुआइन है हमार, जानता हूँ इनका सब बात जिन माना, कौनो मतलब बुरा जिन मानू, ठीक बा? यार, तुम मुझे कहाँ ले आके यहाँ फंसा दिए हो मुझे? हमका बाबू कहा ना जा लिया आया ना, तो हम उपाय नहीं करी जाना। देखा चुम्मार चला तू, इनका सब सुना जिन, सुनबू त पागल हो जाबू, ठीक बा? तू वहू है, हमार सेक्रेटरी, अपन सेक्रेटरी के नहीं रहा, ठीक बा? हाँ, सेक्रेटरी लिया क्या ये चला घर पहले तब पता चले। चला, हाँ। आवा, तहार कुल और यहाँ कहाँ लिया दिया इतना दूर, धूप यहाँ सब है, ये कैसा गाँव, गाँव क्या है ये? अंग्रेज के माई हो, जब जानत रहे गाँव में, अबे गाँव ना आई हो, तोहका से का पता बाटे? इनका करियवा देख के मोह का तू लोभ गयो, जौन चली गयो। अरे सेक्रेटरी हैं, करियवा लोभ धोभ ना आई, बतावत हूँ, कहानी पढ़ावत हूँ, बिना मतलब बोलत हूँ। अरे हमका सब पता बाटे, चला। अरे ऐसा करते हैं ना, चलो हम लोग लौट चलते हैं। अरे हाँ, कतई ना चले, चला घरे। अब यार, ये तो मुझे ना लौटो ना दे भाई। ठीक बाबा, आवा, लौटा जिन, चला घरे, आवा। 5-6 साल बाद लौटो है ना, बस कहा था मैं लौट चला। इतना धूल। आवत जा, यहीं अब खड़ा रहत जा, बताई देता ही, जाता ही भेजी तोहर से आरती करी ही तब आए घरे में, ठीक बा? ये आरती क्या होता है? आरती मतलब जानत हउ, स्वागत होइ, वेलकम जेका कहा जात है। अच्छा। हाँ, अब ज्यादा जनवावा जिन, ठीक बा? अब यहीं स्वागत होए अपन सब, तब चल जाए घरे में। कइयो साल बाद आवत है ना, 5 साल बाद। ठीक है, थोड़ा हम भी आराम कर लेंगे। हाँ। थक गए हैं, बहुत धूल मिट्टी। हे बाबू, हे बाबू। का आफत ये साउ दौड़ी? आफत होई, गजब कइ देहन जीजा। का गजब कहने, कमाई गए हन, आवत हन, का गजब होई? अंग्रेजनी के माई उठाए के लाई गए हन सथवा। ई कवन चीज है? ई कवन चीज है? गोर के बाटे, लड़की है, साथे लिया के हन अंग्रेज के। तो लड़की है तो का मनई तू हुआ है? मनई है ना, तोहार दामाद कलाकार निकल गए बा। कवन कलाकार? उ लगे लगे देखे हैं, बाटे हुनकरे साथे साथे। लगे लगे जे रहे का करे, कौन दिक्कत बा का लगे रहे? हाँ, हमका दाल में कुछ काला लागत बाटे। तोका ऐसे काला पीला लागत रहत है। हाँ। गएन कमाए, हो सकत केहू नात बात हो लिए पहुँचे ही। हाँ, उ कहत रही हम उनकर सेक्रेट ही। का बिट्टी? सेक्रेट ही। अरे जीजा दीदी ना लेके आई हन अंग्रेज के माई सथवा। अंग्रेज के माई लेके आई हन? और का, टोपी लगाए, चश्मा लगाए बाटे है। कहत रहे बाबू दमाद एक जिन भेजा, लेकिन परदेस कमाए बदे भेज देहेन। ना कमाई त खाई का? ऊपर से हमका कहत है, उ लड़किया कहत बाटे है, तुम कार क्यों नहीं लेकर आई? कार ना, उनका गदहा लेके जाई। हाँ, तो जा ना, वहीं आओ, खड़ा है ना, जा आरती उतारा, स्वागत करा बढ़िया से। आरती ना, उनकर मारे टकलवा फूट जाए। आरती अब कब बड़ा कब कहाँ अमेरिका गए हैं ना, गोराई गए हन, ऐसे ही बाटे ना। अभी जान ले, कौआ के चाहे गंगा नहवाओ, चाहे दूधे में नहवाओ, करिए रहबे करे। हाँ, करिए रहिए, तू तो कहा जा गोराई जाइए। हम सोचे हवा पानी लाग होए, वहीं मनई गोर गोर होत हैं, लेकिन ओइसे पैदा तू दमादवा हेर दीना बाबू, पगलेट वाला। अरे तू जा दीदी, पहिले उनकर देखा कारनामा, हमका तो लागत दूसर बियाह कइके लाई गए हन। अगर दूसर बियाह कीन होई इतना उनका माइक झटके चार के मारा, मामा तब बताई। हाँ, तू कैसे जाने पाबू? अंग्रेजनी न सेनूर ओनूर ना लगाऊ, तीन जानू। भट्ठा दारू सोना एक सथवा रहबे करी, ओना एक सथवा चीन्हब उनका। हाँ, जा, जा, फुतकी हुई पकड़े उनकर शर्ट। जा। सेनूर पहिने रहे चाहे ना पहिने रहे, उनकरे सथवा देखब ना तो उनका झोटियो चार के मारब। बहुत सही आई है, उनका मजा चखाई दे कि गाँव देश। जा, कवाहट न करा, जा देख। हाँ, गाँव देश कैसे मेहरारू होती हैं। जा दीदी, वही खड़े न। आ। तही हम अब्बई उनका आरती बरता। हाँ, हम बताए क्या है, तोहर आरती उतारी है। हम जाए लकड़ी काट ले। हाँ, चीरिया। अरे वो लोग कहाँ गई जो बोल रही थी आरती? हाँ, अबे थाली उली सजावत है ना, फूल माला हेरे में समय लागत है। हाँ। ठीक बा, अब्बई आवत होइहैं, अतको जिन। ये कौन है? कौन है रे नाचत है, हाँ? अरे जीजा, तू हमें ना चिन्हता है? कौन जीजा? हमें का जीजा कहत है तै? अरे राजू, तोहार छोटका सार है, तोका चिन्हे के चाहे हमें ने। वहाँ चिन्हब तोका। कौन ही का ही ताका झांकी लगाए घूमत आए है? अरे देखा था तोका, और का, कभू देखे ना आए रे तोका ना, इतना दिन होइ गया है। अब देख ले ना, जा जहाँ जात होवा। अरे हेंगा, ई क्या है? हम इनके सिगरेट हैं। सिगरेट हो? हाँ। अरे भाई तू यार अब कहा दे सिगरेट छोड़ दो पियब ना। अरे यार, सिगरेट मतलब सेक्रेटरी है, तू सही बताई नहीं पातो, सेक्रेटरी बता। हाँ, वही। अच्छा, सेक्रेटरी मतलब तहार सुरक्षा बिदा हिन का ये? हाँ, अमेरिका में सब रहत हैं सुरक्षा खातिर। अच्छा, हमें बिदा लिए क्या है का, हमार सुरक्षा होए? अब हाँ, होए तहार सुरक्षा। आए तो कहाँ ऐसे बोलता तू यार? वहाँ ही हमारे साथे फिर चली जइहैं, ठीक बा? अमेरिका चली जइहैं, लिया ही गाँव देखावे इनका। अच्छा, हमार बियाह करावे बिदा लाई है का? अरे पगलू, तोहाई खातिर ना लिया गई बाटी, हमार सेक्रेटरी, ठीक है, कंपनी के जवाब देइ के परत है। अरे जीजा, तू यार ऐसे काहे बोलता जानता है? अगर हमारे सेक्रेटरी हो जाए तो का हो जाए, हमकर बीड़ी हो जाए भाई। बकवास जिन करे, जा जहाँ जात हो, ठीक बा? चला ठीक है, ना कराउब शादी बियाह हमार तो। जा। जात ही हम। आओ चल जाए, केहू आवत नहीं कि जना में अगवा बा। ऐसे बोल रहे थे चार चक्किया गाड़ी लेके, अब वो आरती भी नहीं लेके आई। आई है अब्बे, दुकान काहे बाटू तू? चलो। ए रुका, इनका कहाँ लिए जाता घर में? ये कौन है? अरे हमार मेहरारू है नु। अरे देश माई चिन्हत ना यहू, हमें ये कितनी काली, कभी नहाती नहीं क्या? नहीं हो, तू ही नहा, तू बड़ी उज्जर बाई, टोपा सोपा लगा के मारे चश्मा फसमा फूट जाए जानू। ये क्या बोल रही है? मेरा टोपी क्यों? अरे गाँव के मेहरारू हन, जानता हूँ, ज्यादा इनसे उलझा जिन। हमार मेहरारू बाटी नहीं, पत्नी, वाइफ जेका कहा जात, ठीक बा? अब ज्यादा बकवास जिन करा, ये हमार सेक्रेटरी हन। सिक्योरिटी हन तो हम का करी? हम का करी, का कंपनी भेजे बाटे साथे, अब जब तक रहब रही है, ओकर बाद चली जाई साथे हमरे। अरे हम जानत है तू कितने बड़ा कलाकार है। किस कलाकार रही है? और का रंगरलिया मनावत है ना? अरे एकदम बैल हऊ, अमेरिका गए हो तू कब हो तो जानतू का होत है वहाँ सिस्टम। भट्ठा दारू एक नाते तो हमका ना लिया जाता। वहाँ के नियम अलग है, ये गाँव ना हो। ये भट्टा क्या होता है? भट्ठा दारू मतलब जौन भट्ठो में कोयलो ओलो झोंका जात, वही कहत हईन। पहले भट्ठा में ईंटा पाथत रहन। यार, ये इतनी काली है। लगाए हैं? अरे यार, ये तो मेरी टोपी। काहे टोपी ओपी इनका फेंकत हऊ? चला लियाई के घरे, और स्वागत करे काहे ना आऊ थाली उली लेके? का करे ले आई? कौने खुशी में? तो तहार तो बहिनी कहन जाते भेजत आई है दीदी के। हम ले जाओ, तोहका खातिर बड़ा निक सहूर कई के आई है, तोहका आरती उतारब हम। अब देखा भाई, हम लौट जाबे कहत ही, अब सोचे तोहका आने चली घरे, अब वहाँ चले जाब सीधे घरे लियाई के इनका, फिर अमेरिके चला जाब हम। हाँ, बाबू चलिए। चाहे जवन करई, जौन तोहका इतना छूट दे दीने हैं, और दमादे के इतना छूट ना दे जात। चला पहले। चला। और ऐसे हम झाड़ू वाड़ू करवाउब, हम बताए देते, घर में रखब ना। ये क्या बोल रही हैं? झाड़ू। ऑफिस वाला काम करत है, वहाँ झाड़ू पोछा ना जानते कुछ। हमार घर तो ऑफिस है, इहूँ काम वाम करी, गोबर करी, बर्तन मजी, चूल्हा चौका करी, बस बताए देते, तबे घरे में रखब ना, इतना ही। चला आवा पहले। हाँ। बाबू, आ गया तोहर दामाद माइक लिया के। का लिया के आई गए? माइक। ये सही में लिया के आई हन तो। गोड़ धइले, गोड़। ये क्या होता है? अरे, ऐसे गोड़ धइले, बाबू हैं। अब पता ना केन आशीर्वाद ना देब के है। अरे जानता बब्बा है ना, सेक्रेटरी है हमार, बतावा तो। हम इनके सिगरेट हैं। सिगरेट बीड़ी यहीं, देख सिगरेट ले। बीड़ी, सेक्रेटरी। हाँ, सेक्रेटरी है तो तू काहे सिगरेट हमेशा कहत हू? अरे वही। जानता है बाबू, अमेरिका वाले के नियम है ये। हाँ। हाँ, जैसे जे काम करत हुआ ना, उनके साथ एक सेक्रेटरी जाथिन घरे वरे। अब वहीं के नियम अलग हो, यहाँ के तैसे ना नियम बा। अच्छा ही बतावा बाबू, मनई इनका ना मिले ना, मनसेधू ना बेटा ना मिले ना, लड़की के लेके आई है सिगरेट बनाई के। लड़की और सेक्रेटरी होबे करत है। शहर में देखा, बैंक में कुल लड़की ही काम करत ही आजकल। कहता नहीं। हाँ। इनका ये जा अंदर जानता हूँ, इनका जाए चाय नाश्ता करावा, ठीक बा? जा नाश्ता वास्ता कर लिया। नाश्ता ना, अबे जहर दे दे। चला माई, आवा। ये तो बड़ी बिगड़ी है हिंदा केस। अरे सनकी यही नहीं, आओ बब्बा बाटा भले। हाँ, हाँ, मजे में है, कैसे रहा मैं? एकदम ठीक है, अमेरिका चला तो हो घुमवाई दे। नाही, हम समझ न पाउब, मरे की भाषा वसा। देखा था ये गनी वाली या टोपा पर लगाए, हम समझे ना का हुआ है। अरे वो सेक्रेटरी है जाना। हाँ, ये कौन चीज होत है? कंपनी के हमारा पूरा ऑफिस वाला काम नहीं देखा थे। अच्छा, हाँ। अपने सबके नौकर कहियत ना? हाँ, वही समझ हाँ, वही सेक्रेटरी कहत होई। हाँ। ठीक बाटे, चलिए हम आराम कर लेंगे। हाँ, जा आराम करा, जाए खेत देखे आई। आवा। हे बुआ रुका, ई के लिया जाता हूँ? अरे तोहरे फूफा लिया के आए ना, आज से घर के पूरा काम करी। अच्छा, मतलब कि ए नौकरानी यही है। हाँ, नौकरानी लाइन ही है। सुनो, तुम लोग क्या बोल रहे हो? मुझे कुछ समझ नहीं आ रहा है। अरे, जब धीरे धीरे रहे लगबे ना, कुल समझ में आई जाए। अच्छा, ए टोपिया पी काहे लगाए? तू तो नौकरानी है ना, हमें धाम लगाओ। अरे, अरे, मेरी टोपी दो। अरे नहीं। मेरी टोपी दो। हे, लगाए रहे दे तू काहे ना? अरे नहीं, मेरी टोपी दो। अरे। लगाए रहे दे, हमार भतीजी लगावत हैं तो का तोहरे छनछनी बरता? हम उनको बता देंगे। अरे, अब टोपी सोपी लगाए के रहा, लाए ना यहू है। अब घर पूरा काम करा। बड़ी बदतमीज लड़की है यार। अब हम काव कहेस बेटी, बदतमीज तो का कहेसा? अरे, बदतमीज हमका कहता हूँ, अंग्रेज छाप गया ये वही। हमार बेटी कितना अच्छी लागत बा, ये तो छछन्नर जैसे लागत रही हैं। चला। कैसी कैसी लड़कियां यहाँ पे हैं। का हो? का? के ह? अरे, मैं ना चिंता हूँ, ही रास्तों मिले रहे। नहीं। अरे, हमरा जीजा के साथे आए हो, ना चिंता हूँ। कौन से जीजा? अरे, वही रास्तों में जो मिले, जो बैग वो लादे रहे हैं। मुझे नहीं याद है, क्या बोल रहे हो? अच्छा, रात जाए, याद ना तो है ना? नहीं। अच्छा, मैं शादी करबू कि ना करबू? शादी? हाँ। ये क्या होता है? अरे, तो ना पता शादी होती? नहीं, मुझे नहीं पता। अरे, कह ले तू, जानतो अमेरिका ना जाए पर रही, जानतो कमाई उमाई खियाओ, खूब भट्टा उट्टा पीटे पाती, हम जानतो नहीं, बहुत पैसे कमाई थी। भट्टा? नहीं, मैं काली हो जाऊंगी। काली हो जाबू? अरे, तू इसे गुलाब जामुन से रहबू, काली ना हो, जानत रहोगे, ध्यान दे रहा है। ये तुम लोग क्या बोल रहे हो, मुझे कुछ समझ नहीं आ रहा है। ना समझ में आता है? हाँ, जब से यहाँ से आए हैं, चकअप, चाव, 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 चाव सुन के मेरा सिर दर्द करने लगा। अरे, ये आए गाँव में, आए गाँव में, गाँव जानता हूँ, जो लवंडा कुल होते हैं ना, हाँ। अरे, हरामी है होते हैं, नहीं रहू, हो जिन जानता हूँ, नहीं, हमसे अगर शादी कर लेबू ना, इसमें ऐश करबू, ऐश। रुको, हम तुम्हारे जीजा को हम बता रहे हैं, शादी करने को बोल रहे हो ना। अरे, जीजा के जाता बतावे तू? हाँ। जीजा फिजा के बतावा। रुको, हम बता रहे, अभी तुम मार भी खाओगे। आजा। पाड़ी, पाड़ी हमें ना चिन्हत हऊ है, जब तू पैदा भई रहू ना, तोहका वीडियो कॉल में देखे रहे अमेरिका से। अब तो, तोहार बियाह ना हुई, अमेरिका में करवाउब हम। तोहार पापा कहाँ गए? पाड़ी, रिसियान हऊ का? पाड़ी रिसियान है हमसे। यहाँ पे क्या कर रहे हो? का भा? क्या बताए, वो जो साला नहीं तुम्हारा, हाँ। बोल रहा था मुझसे शादी करने के लिए। ए ससुरवा, ई पगलान बाटे है, का करे तोसे शादी करे? तो हम दो दो शादी करेंगे? अरे कैसे दो दो शादी करबू? जब हमसे शादी किहे बाटू है तो का दो दो शादी करबू? तो वही तो हम कह रहे हैं, उन लोग से बताओ हमारा तुम्हारा शादी हुआ है। हाँ, अरे इसे ना बताइ देबइ, पागल हऊ, हम मार खाइ जाबइ, यहाँ रहउ क ना मिले। हम ऐसे नहीं रहेंगे तब। देखा, अब जानत हऊ, मेहरारू को अपने यहाँ से लिया चला चला, अब तो शादी करिहैं हो। नहीं, अब बता दो, नहीं तो हम ही बता देंगे हम शादी इनसे किए हैं। अरे काहे बताइ देबू, पगलवान हऊ, मार खवाइ देबू हम्मे। चुप रहा, देखा, आज ही हम चलत ही, कहा बंसी ने, चल जाए, यहाँ चले चलब घरे, ओकरे बाद अमेरिका चले चलब, बस। तुम सब का बात खत्म करो, मुझे ले आके चलो तुम, बस। हाँ, ठीक बाटे, चला आराम करा, खाना ना खाओ कि नहीं आई? हाँ, खाना खाए हम। हाँ, चला ठीक बा, खायो एकदम ना, बॉडी बनाइ ले, देह में थोड़ा यहाँ दूध दूध पी लो भैंसी के। हाँ। भैंसी के दूध पिए थू कि नहीं आई? ये क्या है? भैंस, बफैलो। हाँ। ओकर दूध पिए थू? नहीं। गाय के? नहीं। ठीक बाटे, तब खाना खा, दाल चावल, हाँ? ठीक है। खिचड़ी खाबू? नहीं। चला तब। चलिए। अरे दीदी, गजब कइ देहन जीजे रे। का भा, का कहे? हमार सका ना सही निकर, जब हम आने गया तबही हम जान गए छिपकलिया के। ओका लेके भाग गन का? भाग होग ना, ये वीडियो बनाइ के लाई है, ला सुना, देखा ध्यान से। अरे मोरे बाप रे, हम सही सही शंकात रहे, लेकिन सही ही बतिये निकर गए। ओसे शादी कीने ना, बतावत बाटे, देख लिया। कहत बाटे। ये खूब पिक्चर देखत हत गऊ। पिक्चर ना देखत, तोहरे दमाद क करतूत देखत ही है। का भा? जौन अंग्रेजनिया लाई बाटे ना, अंग्रेजनिया में साफ साफ कहत बाटे कि तू अपने घरे वाले से बताइ दे, ना है ते हम ना रहबई। का बताइ दी? अब बियहवा, ई खुलासा कर दे अपने बाबू बाबू सास बताए, तू हमसे शादी कीने, सुना। अरे, तो उनसे बियाह के हेबे। और का? हम का कहे सेक्रेटरी यहीं का, यहीं हमार काम धाम देखी, फिर चली जाई। आज का ना मुँह पे चेहरा पे ना लिखा रहत है, जाना, सब अंदर अंदर होत है। अपने हिंदुस्तान के नारी देखे, सेनूर ओनूर लगत है, अंग्रेज उंग्रेज सेनूर ओनूर नाहीं लगौती। हाँ, कुछ लगाए नाहीं रहे, हम सोचे वैसे लेके आए होई ही। लेके आई हैं। शादी होत पहने रहा सेनूर ओनूर ना। हाँ, वही बतलात रहन पड़ी युवक लगा, हम सुने, हम वीडियो तब बनाए ले, हमका हमार बात के विश्वास न करे, ना बाबू करे, ना दीदी न करी हैं। ओ भट्टा दारू कुछ सिखाए न होई ओका। देखा बाबू, तू हाँ सीधा साधा ना, अपना दमाद परख नहीं आए पे। जब हम माई आने पठा ना, तबही हम जान गए, अंग्रेज की माई लेके आई गए हैं, उनकर असल की माई निकल गई। सही कहत है बिट्टी, हमहू चुड़ैल चीन्ह गई रहे हैं, उ भैया। हाँ, हाँ, नला थाम, हाँ, अपन हुई झेला, हमसे नाहीं मतलब, संस्कारनामा हम देखबे नहीं करब, हटा। वैसे बटबै केहन, वैसे दमादा ही हेर दीने है ना। अरे, पठे दे रहे कमाई। कमाई गया, हमारे हम जानते ही बैठे ही। या। का बाबू? का भा बाबू, हे वीडियो देख ला। ला, दिखाई दे। देख ला, ई जौन बतियाता या, ई कहता हम इनसे बियाह कीने, ई वीडियो में बोला है ना। अरे बाबू, ई झूठ है यार। पड़ियवा के लगा, पड़ियवा के लगा, अब छोटकी बिट्टी गई है, बने के लिए हमें सब दिखा। अच्छा ही बतावा, ये चुड़ैल के बगल के बैठी बाटे, तू बैठा बाटे, पड़ियवा हमार बाटे, तू झूठा है? झूठ ना, ये हमारा सेक्रेटरी है। सुनो, अरे ये झूठ नहीं है, हम इनसे शादी किए हैं। हैं? का शादी कहाँ के है? का फंसावत है? देख लिया। देख लिया। अरे मार क्यों रहे हो इन लोगों को? अरे बाबू, हे बाबू, कस फूफा क मारा था? ये इनसे बियाह कइ के आए हैं दूसर। अरे, इनसे बियाह करे नाटी, ये सही न है। बाबू, हम कैसे लगाते ही बतावा? क्या बोल रही, समझ नहीं आ रहा है। अरे, हमारा सेक्रेटरी यही नहीं। सिगरेट ना कुछ ना हो, तू बियाह की ना, अब तू ये निकल हमारे आँखी के सामने से जा, हाँ, वो तो हमको बोल ही रहे थे, चलो, हम लोग चलते हैं। हे चुड़ैलिया, कहाँ तू जाबू? ये ना झोटवा ना जाए तो। अच्छा, बिना मतलब का कहाँ तू, हम तो कहाँ बियाह के तो सेक्रेटरी हो मान लो। अरे, शादी नहीं की हो? वाह, शादी। सही से ये झूठ बोलत है ने। निहुराए के मारा। हाँ। अरे, मार क्यों रहे हो? मारब ना, तो काहे का आरती उतारब? एक शादी यहाँ किए तो वहाँ जाके क्यों शादी कर लिया? हे बाबू। हम लोग जा रहे हैं, हमारे वहाँ ना लड़के बच्चे भी हैं। अरे! मुझे दैया। हम दोनों का नहीं है। इतना झूठ हमसे बोला है? यही हमसे बोला था, झूठ बोल देना। ई दहिजर के नाती हमार का तो बाबू जिन भेजा, जिन भेजा, एकर सहूर नाहीं निक बा। लेकिन नाहीं माने। आँखी के सामने निकल ला तू, निकल ऐसे। मारू एकदम निपोर दे हो कुल, बेकार कइ दे हो पूरा हे बाबू, चुप रह रच के। करे हे डैनी, तोका समझ ना आ रहा, हमरे फूफा के बियाह भवा समझ गई। ये क्या बोल रही है नाटी, मुझे नहीं समझ आ रही है। चलो, तुम तोरे कुछ समझे में ना आए, जा तू, निकला हियाँ, भागा। जा, जा, जा दे। का बाबू, उनका भेज दीजिए, फिर दूसर बियाह कर ली। अब चार ठे करें, चाहे 10 ठे करें, वहीं पर रह दे, अब ओकर बियाह सियाह होए, से होत हम कैसे रहबै? तार दूसर बियाह हो जाए ना बियाह कहिए। हम सौदा बियाह करब। हाँ, दूसर होए, चला। चला। जब बहला निकल गया तो का करब?